1975 में जोने साल देश में इमरजेंसी लाग, इंदिरा गांधी लगाइन, और ओकरे बाद मनई तो दूसर मेर भागत दौड़त रहा, कुछ जने और भाग दौड़ किहे रहे। और वह घूम घूम नदी के किनारे जाएं, यहर जाएं, वहर जाएं, और नदी के किनारे किनारे चली के कोशिश करें कि गिन लें कि नदियों में कितना घड़ियाल हैं। हम बताए रहन कि घाघरा में, सरजू में पहिले घड़ियाल रहे, तो घाघरा में तो बहुत बाद तक रहे। औरो कई नदी में यह घड़ियाल और कछुआ और मगरमच्छ मिलत। लेकिन जब वह गिनती कइके 1975 में आपन रिपोर्ट दिहिन, तो बताइन कि कुल 300 घड़ियाल बचा है यूपी में। और 300 माने ई है कि इतना कम है कि अगर उनके बचावे के इंतजाम न कीन गए होत, तो घड़ियाल खत्मे रहे। यूपी में तो घड़ियाल कहूँ देखई मिलबे न करते।